क्योंकि हम युद्ध बहुत जगह लड़े के रहा था ना। अच्छा, चलो, ठीक है। हाँ। ये है, देखो, तुहरे। सरवा हमार कोनो इज्जतइ ना ससुरारी में, हैं? मूड़े पे गठरी धई के जरी के चल दिहा। इतना तोहरे बाबू के शौक रहा, का करे हमरे संगे बियाह कइ देहेन, बैठाए रहा होतेन घरे। अच्छा, एक बात बतावा, नैहरो जाए में कोनो आपत्ति आई बाटे तोहैं? अरे आपत्ति ना आए, बात ठीक है। हैं? का अतरे दूसरे पियासा भा रहत हिन? नाही, नैहर आए त जाई ने। अरे तो तोहरे घरे रहत रहत एकदम हम उबियाई गई, जाई रस के नैहरे टहर आई। तो चली गई हो तू, का करे हमें तैयार कराई दे, वहाँ चार ठी मनई देखी, तो बतावा। हम इतना मोट गठरी उठाई के लेके चली जाबे? अरे तो हमरो कोनो इज्जत है, मूड़े पे टंगवाए देहे हऊ, यहाँ का पीछे लटकवाए देहे हऊ। अब वहाँ चार मनई देखी, कहीं यहाँ देखा दमदवा आई गेन कर। घरे कोनो इज्जत ही ना, नहीं है, इज्जत बना। का कहू है? काऊ कहत है, काऊ, चला। चला, तोहे तो पाई के हम पछतात ही, हमार दिन करम फूटा रहा, जौन तोहरे सस मेहरारू मिली। अगर ऐसे ही बोले क होय तो लिया के ना चलब, यहीं छोड़ देब, जान गया कि नहीं? बड़ा चला। ताव देखावत है। चला, ढेर गरमा मत, चला। चला। बढ़ चला, बढ़ चला। यार कुकुरियो, तोहे पाई के हमार जीवन व्यर्थ होई गवा। इतना अच्छा खासा जीवन बतावा हम जियत रहे, रोज पियासा भा रहत हिन इनकर बाबू। जब यस पियासा भा रहे, तो वहीं घरवा बैठाए होत, का करे हमरे संगे बियाह देहे? केस पिछड़ा रहा, सुना। आवत ही, चला आवत ही। अरे तो रुकी रहो, हाथी यस भागी जात हू। आय त का तू नाय चलाए आय पावत है? तोहरे गोड़े में मेहंदी लगी बाटे का? हाँ, हमरे गोड़े में मेहंदी लगी बाटे। हमरी के नाय बोझा लेहे हो तू न, तब समझ में आवत। एक तो सरवा न इनकरे दुआरे जाए बिना न जगह बा, न कौनो रोड, न कौनो खड़ंजा, पता न कौने खेते में से लिया के चलत हइन। अब वहाँ कौनो देखही त चार आखर गरियउबो करिही। रुकी रहो, भागी जात हू, चला। पता न का करे, हमें एक चीज बताओ। हाँ? का तोर बाबू रोज पियासा भा रहत हिन तोके बिना? हमार बाबू पियासा रहत हन, बीमार हन, जात ही देखाई। तो बीमार हन? हाँ, और का? तो कौनो चीज हमें बताई देवा कर, कहा तहु कि चला चलम नैहरे। अरे तो बताए हो तू तो का किलो सेब संतरा लेके चलित, कम से का कम ओनहु। करही सेब संतरा, घोड़ी होइहीं का, बुढ़ाई जाई ओनहु। चला, जब तू अपने बाप के बारे में ऐसा सोचत हऊ, हम तो ससुर के उनका दामाद है। पैसा अंटतई नाहीं ना, और खियही अंगूर और मर मीठा खियावत। हाँ, चला। चला, बिना खियाए तू ऐसन भई हऊ ना, चला, बढ़ चला, चला। चला। बिना खियाए तू तैयार भई हऊ। बाबू, ए बाबू। अरे, के है बिटिया? कैसे हैं? अरे, तै है? हाँ, बैठ जा। अरे, बैठे, बैठे, आवा, बैठे। आराम बाटे? हाँ, आराम बा, दवाई लेहे काल मछली शहर से, आराम बा रच रोज। का बताएन डॉक्टर? अरे, खून के कमी बताएन, अब बुढ़ाई दाएं कहाँ से खून बने? हाँ, बाबू। और कहो बाबू। हाँ भैया, और बतावा। जैसे तू लचका है, वैसे तोहार खटियो लचका ताटे। अरे भैया, टेंटे वाली है। अच्छा, अच्छा, बड़का लड़कियों के बियाह में यही उठाई ले आए रहा का एक ही? नहीं राजू, खरीद के वो रहा, तो हूँ मजाक करत रहा। अच्छा, कैसन सुनत है तोहई हार्ड ओर्ड आई रहा का? हार्ड ना आई रहा भैया, थोड़ा सा जानते हैं मौसम चेंज होता है, थोड़ा ब्लड कम होइ गवा बाटे। अच्छा, अच्छा, तो बताए होता तो बिटिया तोहरे एक आध 1.5 किलो देवाई देहे होइत खुनवा। काहे के बाबू तोहार बिटिया जौन हमार दिनौ रात खुनवा पिए बा, आखिर उ कौने दिन काम में आए, ओकरे बापे के काम में आ जाए। अरे हे भैंसाऊ, अगर बोलबा ना तो मुँह ना धई कूच देबै। देख ला बाबू। या तू से हरदम कचकच, का कचकच फाने रहत है? का उनकर हम खून पी डाले रही का? ऐसा ही होइ गया है बाबू, ओनही के देन हो जौन ऐसन भई। तहरे खियाव पियाव ही जौन इतनी बड़ी शरीर बन गई, वो मोटाई गई है। एंकर कहिया हम खून चूसे रहे? तू तो एनही 17 साल, 18 साल तक रखा ना बाबू। अरे तो उन्हें देखे ही आई है राम के हमार जान ले आई है। ऐसी बढ़िया घरे रहा होता तू से भैया। तोहार छोटकी बिट्टी ना देखात बाबू। अरे वो घर में बा, थोड़ा पढ़ाई करता है, जानता है। अच्छा, अच्छा, दे बोर्ड के पेपर बा का? हाँ, पेपर नजदीकान बा, तो वही रूम में ऑनलाइन क्लास करत है। ऑनलाइन पढ़त है। हाँ, हम बहरवा हमके ओलरा रही, कम से कम दुअरवा देखत रह, छेड़ी बकरी। हाँ, नहीं, नहीं, सही है। हाँ, तो एंकर की नहीं, सब अनपढ़ थोड़ी न रही। नहीं, बड़ी तू पढ़ लिख ले है, देख ला बाबू, अरे चुप रहते। मार पढ़ लिख के भैंसी में गाड़ी में तीर मार दे इनकी। पढ़े अरे लिखे हैं। तो चुप रहता राजू, अरे का बताई बाबू। जान थे का कच कच करे के आदत है जैसे। कहा तही प्रधान से बतिया कि रस्तवा के देख ले, डाँड़े मेड़े आवे के परत, हम छटक गए दुई दहिया। अरे भैया तो हे है। हाँ। कहत हन इलेक्शनवा करीब आइ गो, भैया खतवा सीज होइ गो, अगले पंचवर्षीय में बनवाइ देब। अच्छा, हाँ, नाही, रास्ता बनवाइल बाबू, आवे जाए बहुत दिक्कत हो। भैया, तो हे है, हमहू के बाटे, हमहू सोचत हई रोड वोड रहे, सही रहे। तब बिहाने मान लो तू अपने छोटकी लड़की के बियाह शादी करबे, तो ऊँ चट हित नात यहीं कह कि यहीं डाँड़े मेड़े यहीं। हाँ, सही। 5 साल से कुछ दे ही नहीं पाएन, देत हैं सड़क कहिए से बनवावत हैं। अरे चुप रहते, जे उहीं जे देख पानी ओनी पी ले और बिट्टी कह दे कि लेत आवे पानी, मेहमान पियाई दे। अच्छा, बैठे, घरे में बैठे। हाँ, हाँ, वहीं देख क्लास चलता है, ऑनलाइन क्लास करता है। अच्छा। अच्छा, हाँ, अच्छा। तो बाबू, हाँ, और कुछ इहाँ नाहीं करत का नहीं? ऑनलाइन सुविधा होइ गयो भैया, अब सही बात, ऑनलाइन आजकल। आज समझ जानता कहाँ के यहाँ भेजबा। तब आराम से घरे, आराम से आदमी पढ़ लिख लेता है। पढ़ लिख लेता है, सही बात। अब जवन मजा ऑनलाइन में बा, वो ऑफलाइन में थोड़ो बाटे। और का? ऑनलाइन में औरो भी कुछ दिखाई जात है। का राजू, तोहार मतलब, देखा बाबा, जाए ना। बाबा, तू देखा पुराने जमाने के मनई है, हम सबे है नए जमाने के। अरे, हमसे तो लंठ गंवार है राजू, हमरे से एक जमाना में ऑनलाइन फॉनलाइन, ई मोबाइल मोबाइल बुझे कजनी का वैसे लेके हरदम जुटा रही, अखिये तबई खराब होत है आज समय में। तब बाबू सही कहत है, आजकल यही के मारी खराब होत है। आँख फाँख खराब होत है। आज के 12 साल के भाई ना टेलीफोन चालू होने चाहे। हाँ। नाहीं देखा बाबू, सम्हारे उम्हारे रहे। पनिया लइके आइन नाहीं बाबू अबे। ए, बोलावे। जा तोहइन राजू, अब हिम्मत नाहीं रही, तोहइन चला जाता ना। जा देख ले, जा उसे। हमहिन चला जाई? हाँ, जा, जा। अच्छा, तब समनवा ही बैगिया ही रखे है यहाँ? हाँ, यहीं रख दे, के ले जाए, ठीक, रख। कहो बाबू, सोचत रहे आवत कि हम 1 किलो सेब लइके आई, लेकिन सरवा मार्केटवा ही बंद रहा। अरे, जाए, का परेशान होबा? अच्छा, ठीक बाटे, हम पनिये पी ले रच के। जा, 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 पिए आवा, ठीक है बाबू। जा भैया। तुम मेरा पहला प्यार हो, और तुम मेरा पहला प्यार हो, और तुम मेरा पहला प्यार हो। अरे बिट्टी। हाँ दीदी। हाँ, और पढ़त हऊ? पा लागी। खुश रहा, खुश रहा। कैसे हऊ? दीदी, हम एकदम ठीक है, बस ये थोड़ा प्रोजेक्ट बनावत रहे, हमके बनाए उनाए ले, स्कूल जाए के है ना। अच्छा, का लिखे हो बिट्टी? अब दीदी, तोहे का बताए, पढ़े लिखे होते तो हम बतावे के जरूरत नहीं पड़ते। हाँ, तब बाबू पढ़ाए ना रहे, का करी? जब पढ़ावे बिना कहत रहन तो भागत रहो स्कूले से। हाँ। कब आऊ है? अब वही क्या होता है, यही में पानी वानी ना पिए, ऐसे चलिए, हमके जाए बिट्टी पानी वानी लेके आए तो पी ले। हमें लगा कि तोहे आवे में संझा होइ जाए। नहीं राजू। बाबू हमसे कहे ना कि दीदी आवत न, हमके का पता, वो हरदैया हमेशा संझा होत आवत रहो, हमके का पता आज लेट आई। नहीं, ना तो आज सुबेरवा ही निकली रहे ना, यही ना तो जल्दी पहुँच गए। अच्छा, अकेले? नहीं, तहार जीजा आए। जीजा आई हैं? हाँ। पर वो कहाँ रुक गए? और ज्यादा लफड़ियाओ जिन जीजा से, इहो जान लो। जीजा बहुत छिनरा हैं। तो छिनरा हैं, तब हम का करी उनके, हमें उनसे का ले दे के है? तब पेपरवा कहिया है बिट्टी तहार? पेपरवा पे जल्दिए है। अब राइटिंग के बारे में तोहसे पुछवइया रहे, का तोहमें बताई हम। पढ़े होइत बिट्टी। हाँ। तब तोहमें बताई ना। सही बात है। और बताओ दीदी। ठीक बा, त पानी उनी लेके अउबो, कुहे लेके बैठी रहबू तू। रुका, लेके आवत ही है, जरूरी है ना, यही नाते लिखत है। अच्छा। अरे सढ़ुआइन। अरे जीजा। कैसे है? ठीक है, ठीक है। कहाँ चला आवत है, कहाँ चला आवत है? अरे हम कहीं पानी पिए बिना आए रहे। पानी पिए तो हम कम ना है। चपकाई लागू, पहुँचते देर ना है, बहुत चपक गौला पसे। और दाँत निकालो तो हम दाँतो तोड़ देब तहार। का पढ़त हऊ सढ़ुआइन? हाँ, हाँ जीजा। का पढ़त हऊ? अरे प्रोजेक्ट बनावत रहे हैं तो वही लिखत रहे। अच्छा, अच्छा। देखा बिट्टी कितना निक राइटिंग है, ना, बाटे देख ले हनो, देख ले दीदी, देख ले हनो। देख ले। जाए दो, वहाँ हम देख लेबै। अब है कब देखबा, अब है नहीं देख सकत है का? अरे वहाँ देख लेबै हम। हाँ। त पियउबू? जीजा। अरे पानी कहत ही। हाँ, काहे नहीं? हाँ, पानी। लेके आवा, पनिया पी ले। बैठा जीजा, आवा है, बैठा। ओ पे है, सोफवा पे सही रहे, सोफवा पे। ठीक है। पनिया लेके हम सोफवा पे बैठत ही, लेके आवा। चलो सोफवा पे बैठा, आवत ही। माई रे, जीजा तो कम से कम कुछ पढ़ा लिखा है ना भाई, हमार लेटर पकड़ी है, दुनिया भर के बवाल मचाई देही। कहो, एक ही बात तोहसे पूछी? पूछ, हाँ? कहत रहे हाँ। कि तोहार बहिनिया कहीं पढ़त है? जीजा। हाँ। अरे, पानी। आयु। हाँ। और प्यास लग गई। बड़े सवेरे है निकल जात गए दोनों जने, का बात है? और तू सब हमरे लगे ना फोन करता है। अरे, हमार बस चले त हम करी, अब का बताई। नहीं, नाहीं करे देत रही, नहीं तो हम तोहरे लगे खुदई करीत। कुछ ज्यादा तो नहीं बोलत है का? नहीं कुछ। बुकवा खा गया। ए, कुछ ज्यादा ही नहीं वो चपकी जात हो का? हे दीदी, पूरी जिंदगी हम दुन जने संगे रहे हैं। अच्छा। जानत हो भाई, बहिनी बहिनी में कितनी होत है। अरे जीजा हाँ, तो हमहू बैठी है ना, हम करे और नहीं दिखाने न का है। हे बहला लग पी ले। हम खिया के पानी पियावा। ला यार दीदी पी ले, एक तो जीजा इतने दिन बाद आवत है ना। कुछ ज्यादा तो नहीं भैया हो का? हमरे मन से तो झूठवा पिए जाता हो। अरे बहिन हो तो बहिनी के नहीं रहा तू। तोहरे बहिन है ने। तू जानत ना यह का? अरे पगली, वही है जोन नान के रही बियहवा में ने। हाँ, तो चाहत हा कि नान है के रहे, बाढ़े मोटाई ने ना। दे पगली, अगर हम जानत होई त इहे नान के रही ने, हाँ। हम बियाह न करीत। तो का करता हो ना, हिस करता का? तब 4 साल रुक जाइत हम। और तोहार पढ़ाई लिखाई कैसन चलत आ? बा जीजा, एकदम झकास है, लल्लन टाप चलत आ। चलत ना? हमेशा दीदी जरता ही रहत हिन हम। अरे कुछ कहा था का? नाही दीदी, पनिया पी ले, ले। पनिया पी ले, पी ले। तो हइन देख हमार जीव जुड़ाए के पनिया का पी ले ई? अरे पी ले, पी ले, पी ले पनिया, पी ले। पी ले, पी ले पनिया। अबे थोड़ी देर बाद मिली थे ना, दीदी के सामने बातें नहीं कर पाऊँ। ठीक, ठीक। मीठ बिस्कुटवा एकदम तोहरी के ना, बिस्कुटवा मीठ बा। खा लो तो देखे और खाई ले। अरे तो जी खा। बनत है क्या? एक काम करा रच के हम हल्का होई का बताई, तुझसे दोनों जने बतियात रहा। हाँ, तो जाना। कह के ही जीजे के लच्चा पकड़ आवत है, हाँ? हाँ। आवत है। हाँ। दीदी ते फालतू के खिसियात है। अच्छा, फालतू जब तोहई हम अउते मान कहे हैं, तहार जीजा इतन छिनरा हैं, तो का चपकाई लागू? दीदी, वो सबसे छिनरात होई हैं, पर हमसे तो जीजा कभो ना छिनरानेन, और हमें लागत कि पहली बार अउतो हैं नो। अच्छा, जब नान कराऊ ना, बहुत दाई आए रहे, तब चिन्हिन नाई पावत, बहुत लड़िका रहे ना, चिन्हिन नाई पावत रहे। पर हमें का पता जीजा हमारे इतना स्मार्ट हैं। लागत पगलाए गयो जीजा के देखते ही मैन। ऐसन बात नाई बा। अच्छा, एक बात बतावा। हाँ। जीजा ऐसन अगर जेके मिल जाई, उ सढ़ुआइन पगलाए न त का होए? बड़ा निक लागेन तोहार भतार, ऐसन लागत पउबे न करू, बिना भतारे के रहबू का? हम तो चाहत हई अगर हमार बस चले जीजे से बियाह कर लेई। आई मजाक करत हई यार दीदी, तू हाँ, तो हमेशा ज्यादा उबाल मारे बाटे ना, होई गई हूँ 16 साल का ना, ज्यादा कुछ उबाल मारे हूँ। चलो ठीक है, खाना निकाल देते, खाए लेते, हमहू जाते रच के अपने सहेली के लगे थोड़ा बुक उक लेके बोके। चलो ठीक बा, जा खाना लेके आवा जानो। हाँ, ठीक है। नहीं तो ऐसन करते ही ना, हाँ। जा बाबू खाना नहीं खाए, बाबू को निकाल दे दू, तो हो खालू बना के धरे है, हाँ। और हम जाते थोड़ा सहेली के लगे। चलो ठीक है। ठीक है? ठीक है। ठीक। का भैया, कहाँ? अरे बाबा, जात रहे रच के, हम कहे रही तोहरे आई है, गौवा ओरी जाए रही टहर लेई। जा, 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 टहर जा। हाँ, तो वह नहरो ओरी जात रच की थोड़ा निपट उपट लेई, बाथरूम तो बनवाए ना आई है। हम कहे थोड़ा जाई निपट आई। का बेइज्जती करता है, जा निपट का। हाँ, निपट ले आवत है, हाँ? अरे जा, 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 जल्दी आया, जा। कुकुर कटा है, संभार के जाया। ठीक, ठीक, ठीक। अरे, अरे बिट्टी। सॉरी बाबू, सॉरी, सॉरी। कहाँ है? ओहर का, कहाँ एकदम उड़न परी अस भगी जात है? अरे, उ जात रहे, हाँ, भारती के लगे बुक आने। बड़ा हड़बड़ान है, कौनो बात है का? नाही बाबू, कौन बात रहे? हाँ। हम कहे कि जो नहीं, अब दीदी जीजा आइन हैं, हाँ। खाना बने के धरे, दीदी के बोले जा ले खाए ले। हाँ, अब, सही बात। तो जीजा कौनी ओर गए ना, हमें पता ही नहीं कहाँ है ना। दीदी बुलावत रही खाना भी ना। अरे वो गए नारो करिए, जे तई जे अपन काम कई का जल्दी संझक खाना पीने बनो के जानते हैं आई हैं। हाँ, हाँ। हाँ, जे जल्दी ठीक है, हम ज्यादा जल्दी गए और जल्दी आए। जितना जल्दी हो सके। हाँ, ठीक है। हाँ, जल्दी ही आए। पता नहीं कहाँ एथन हरदम उड़त रहत हिन, देखत नाहीं हिन कौने ओरी जाए, कौने ओरी नाहीं। कहीं और गए हैं लोग, इशारा कई हमें बुलाए ना। अरे पगला, नहीं तो हम कब के तोहे जोहत ही, और तू इतना लेट कइ देहू? का करी, तोहे मिले के चक्कर में ना बाबू से लड़खड़ा के गिर परे हम। बाबू रस्तवा में रहन का? और का, वहीं बाहर दुआरे बैठा रहन है। रस्तवा में बैठा रहन त हमहू से पूछत रहन कहाँ जात है। तब? हम बताए, हम कहे तू सबे तो लैट्रिन बाथरूम बनवाएन है। जात ही नहरा पे निपटे। अरे मोरी मैया रे, हम तो कही कि बताया कि जात ही एहर ओहर। नाही, तू का बहाना किहू? हम कहे जात ही सहेली की यहाँ बुक आने। तोहार यही बड़कपन जान ला हमार दिल जीत लेत है। जीजा तो हम बहुत दिन के बाद देखे, हम जान सब बियाह है कि हम इतने छोट के रहे तब एक देखे है पतील के रखे रीटियस, देखत हई छोटकी हाथी होइ गया है यार। अरे सढ़ुआइन, का बताई, अगर हमें मालूम होत तू इतना जल्दी जवान होइ जातू ने, तो तोहरे दीदी से हम बियाह न करीत। सिर्फ तोहसे करीत हम। हम इतनी निक लग गए? हाँ, और का। अभी जान ले, पूरा हम सोच के साथ तोहरे लगे आई है हम। का? बाबू। हाँ। हाथ धोए ला, खाना निकाल दे। अरे हमार जिन निकाले, मेहमान हरे कब्बे गए हैं, उन्हों को बुलाए देते, उन्हों खाई लेते, दोनों जने साथ होई खाई लेते। अच्छा, इधर गए हैं? हाँ, हाँ, देख, ओहरे गए हैं, कब्बे गए हैं। तो दोनों जने सथवा खाई ली ना, जाए बुलाए। सोचे साथन खाई ली है जाए। सढ़ुआइन, हम यही सोच के आए रहे कि तोहरे संगे रोज डे मनाउब, लेकिन साला हम समय से पहुँच ना पाए। रोज डे तो काल बीत गवा। हाँ जीजा। लेकिन और जौन डे बाकी बा, ओके ना बिताई देब अकेले। सही में जीजा? हाँ, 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 रच्चौ ना है। पर दीदी से थोड़ा संभरा रहा, एक कहीं केहुनी मारे ना, तो कजनी कौने लोग पहुँचबा। अरे पता न कितना दइया मारे बाटे। देखा ई बाधा डालत बांस। जीजा के रहत बे सढ़ुआइन छुअत है ससुर का। हैं? बतावा एकर औकात कैसे होई यहाँ छुए में? कितना कांपत है जीजा तू? हाँ, कांपत कहाँ है? ये तोहरे लगे खड़ा भए बा, कांपनी उपनी सब बंद। हाँ। और बतावा, कैसे रहा घरे अपने? घरे का बताए, अब जैसे रहे तैसे बीतत रहा। हमार जीव कबुआत रहा, कहिया हम चली सढ़ुआइन के लगे, कहिया चली। ई जना तोहार वॉइस मैसेज आए, हम कहे अब चलना जरूरी बा। हाँ, चलना जरूरी है। हाँ। अब बीच बीच में एको दइया हालो चाल नहीं लेता, खबरो नहीं लेता। अरे का बताई सढ़ुआइन, मोबाइल रिचार्ज खत्म होइ गया रहा। तोहार तो हमेशा रिचार्ज ही खत्म भा। ना, अब जान तू कोटा बेची तब रिचार्ज कराई था हम। अरे बापा, ये स्थिति आई गई। अरे जब से तोहार बहिन आई, जान ले पता न कौन स्थिति आई गई, तू बात करत हो। अच्छा, कुल ठीक है। हाँ। काल रोज डे रहा, तब कम से कम नाई तू काल मनाए पाया, तो आज लिया के रोज डे they दे होता। अरे का बताई, लियावे बिना तो कहत रहे, लेकिन संगे तो तोहार में बहिन। मनई अगर दे चाहे तो जरूरी थोड़े ही गुलाबे दे, कुछ औरो फूल दे सकत है। हाँ, बात तो सही है, कुछ और दे सकत है। जैसे कि पीछे देखा, कुल पियर पियर फुलान बा, वही में से खेले के दे दे। नाहीं, दे के दे दे, लेकिन दिल हमार गुलाब बा, हम एक पे पीला पे ना पिघलब। तोहे हम लेटे देब, लेकिन गुलाबे देब। पर जीजा, हम तोहे देबे हैप्पी रोज डे। मतलब तोहरो दिल पिघल गयो बा? हाँ, लाल पकड़ा हमरी ओर से। Happy rose day to. ज्यादा देर हम सब यहीं गुचुर गुचुर करब ना, दीदी उ आके पकड़ ले, तो हमार सबको कुछ उमर निकाल ले, जान ले। तो कुछ मिस्टी कुस्टी के अगर हो जाए तो ठीक रहा। अरे, आज रोज डे है तो सोचत रहे कुछ दे दे तो है। हाँ, तो अरे हम वही के लेके बहाने तो आए रहे। अरे यार, यार आवा। यार आवे पड़े? बैठा, बैठा। ना क्यों दिखाए ने? बैठा, बैठा। हाँ। जीजा हो। हाँ। हमरे ना बहुत डर लागत है भाई, इतना देर तक तो हम बैठ के बतियाने हैं। हाँ। अबहीं के हमरे बहुत डर लागत है। कितना भी डर लागत है? पता नहीं कहाँ डर लागत है। अरे हम हई तब तू डरात हो? कहूँ कुछ उल्टा अरे सीधा। उल्टा सीधा ना है, आजकल हर एक सिस्टम बा सिस्टम के विरुद्ध है। हाँ जीजा इतना जानकार हैं तोहार, हम अस्त्र शस्त्र के साथ चलित है। क्योंकि महायुद्ध बहुत जगह लड़े के रहा था ना। अच्छा चलो ठीक है। हाँ। अरे, देखा तू हरे। तो कल आए हैं, वो देखा दे बकुस। आई हम माइक लेके आए ऑलरेडी दे। अरे, एकरे आज हटे, अरे, तई तई समझ में आवत रहे। अरे, सास के भूख मांगे, हम बाबू से पूछ के आवत है। बाबू, कहाँ गई बिट्टी, कहाँ गई, बुक आए नहीं, और एंट्री आने हगई मुतई बिदारी। अरे, सास के तोरे बहिनी के बीमारी रहा, वो ईसीजी देत रहे। अच्छा, ईसीजी देत रहे, मोहना का ईसीजी देबे तू? जीजा! अब थोड़ा झुटलो ना, इसे पकड़ के ना नेरी है। चला, तोहर बाबू के लग लिया, चलते चला। तू एकदम का भा हो के सांपत का होता, सांड दौड़ाए का? अरे सांड ना दौड़ाए बाबा, असल में हम लैटरिनिया किहे गए पानी शौच करे बिना नहरवा में। हाँ। जैसे हथवा डाले सरवा डेढ़ा निकल गवा। अरे घुसत नाई कहूँ? अरे नाही घुसा नाही, कैसे बच ए गए? बाबू जी, इनकर सहूर देख ला। का भवा? जने कर है चम्मा ले भी दे। इनको ना तो मार दे झुटुलियो उखड़ जाए। का हो? ना बौराई गई हो तू। ए, हेलो, इधर। बड़ा हाफत का ते डेढ़ा दौड़ाए रहा। हाँ बाबा, वही पानी शौचत रहे वहीं। इहे करे जाए रहे। अब लैट्रिन बाथरूम लग गए तो पूछो कुछ। नहीं, नहीं, इधर, इधर सुना। हे बाबू, एंकर अरे, देखो हमेशा झूठ बोलत रहा था, तो झूठ बोलत बाबू। सही कहा था, हम हमेशा झूठा ही बोलत सबूत बा तोहरे पास? सबूत ही पकड़े हैं दुनो जने के। अरे चुप, साफ साफ बताओ। अरे बाबू जानता है, ये दुनो जने ना वही सरसैया में मिले गवा रहेन। सढ़ुआइन देखा ना, लपक लागेन, का बात है? निकाल के। हेलो, इधर, मुड़ी ओहर ना एहर। इधर के लग लजाता हूँ का बहिन के? का बात है? कुछ नहीं बाबू। का चाहत है? नकिये कट जाए? हम का करे हैं? नहीं, उ झूठ बोलत है? बताओ, उ झूठ बोलत है? मोहना छेदवा नाइन का बहिं के? बंद होइ गई हो। हम कापी किताब लेके आवत रहे, जीजा मिल गए रास्ते में, बोले बतियाए लागे। हाँ, कापी किताब बोले बतियाए वाला तो मैटर न रहा। ई का हुआ है रे? का बाबू? का हुआ है ई? ए देख ले बुजुर्ग बाबू, सार। देख ले बाबू। ए बुजुर्ग बहिन, अरे इधर लाइट आए, हम भरब कि तू भरे जावा ससुर? ना हो, हम कह नहीं आए बाबू, तुम्हें बताई देई ना। का चाहत हा? रिश्तवा बना रहा कि टूट जाए? अरे नाही बाबू, ऐसा काहे कहत है? ए भैया, दुनू जने साथ जोड़त है। हाँ। ई बोरिया बिस्तरा अबे पड़ई बे, तबे के। और आराम से कान्हे पे लादा और निकल जात जा। हाँ हमार बाबू, लिया जा, नहीं मारे एकदम नाक कटाई डाले ई। हमार सेवा जिन करत जा भैया। तो बाबू, एक महीना बिना नहीं भेज देता ना है। का चाहत है? अरे सुख चाहत है बाबू। हम ना सुख देत ही का? अरे तू देत हो, तू का करे हम ऐसन होई? सुख है। हाँ, दुबरान चला आवता है। अरे ढेर दुबराई गए बाबू, का बताई? ए, तै उठ निकल और जे कमरा में भाग। चल भाग। जे। नहीं आए हैं जीजक पटावे। जे और दोनों जने के भेजत हमारे मनसेधू मिले रहा है इनका। और इनका तो बियाह गमन होत है। चल जे पहले, जा। बाबू देखा, ऐसे काहे बोलत जे है? भाग, भाग। मुँह करिया करवाई दे, तहर मुँह न देखावे लायक ना रहे बाबू हो। ए, तू ए घोड़ा के सार के लिए एक जा। हाँ, तो इनका घोड़ा सार के लिए आज हम इनका कूटा बढ़िया से। बोरिया बिस्तरा ला। चला और तू। जा, निकलत जा। हम ए, हो गया, हाँ? तू जे। चला तू। जे पहले तई अरे जे। तो अपन बैगवा लाई ले। अरे बैगवा जा चला ना। तू। चला। बैठियो। ए, चल निकल। बोरिया बिस्तर ले, दुनू मिले। ले पकड़। और ये, निकल जा, जा। पूछ ना। दोबारा ससुर लखाया जिन। लखाया। अरे निपोरे जा, साला गई। चला। अरे पाला की। अरे का चाहत है? पाला की बाबू। अरे ससुर भगतन है तो लाठी मारो ना तो खाट से टूट गया करी है।